अरे हमारी माई हो, हियाँ देखत ह बनवारी बेटवा, हियाँ त चारी ओरिया पुलिस ही पुलिस देखात है। कहो अपने सब ये अयोध्या आए है कि कहूँ पुलिस थाना पहुँच गएन? अरे नाही हो छेदी काका, अरे राम मंदिर के उद्घाटनवा जौन हुअत बा, वही के मारे इतना ज्यादा सिक्योरिटी टाइट बा। चला चला, रुका ना, आगे बढ़े रहा राजू। अरे बनवारी बेटवा, कहाँ बढ़ी? अब देखत ह चारी ओरिया घेर देहे है, रास्ता ही बंद बा, कैसे चली? ए छेदी भैया, हम तब कहत हई हो, चला हियाँ निकला, दूसरे रास्ता से आवा जाए। ये पुलिसवा देखत ह, अपने सबका ताकत है घूर घूर। हाँ यार, नहीं तब पकड़ वकड़ लेइहैं तो जेहल जाए परे, अयोध्या अयोध्या रह जाए। हाँ हो घिसवान भैया, अरे पुलिस से तो हमहू बहुत डर लागत हो। अरे का एहमा डरात हो छेदी काका, चला दर्शन नहीं तो करे आइ गया है अपने सब अयोध्या। अरे नाही चुलबुला के बापा, छेदी काका सही कहत है जाने। चला कौनो दूसरे रास्ता चला जाए। ये पुलिस है बहुत, देखत ह कैसे ताकत है, पकड़ वकड़ लेइहैं तो अयोध्या अयोध्या रह जाए। हाँ, हाँ, चला छेदी काका, बनवारी भाई, चला, दूसरे राह से ही गड़बड़ हमें देखात बा। पुलिस के चक्कर में फंसी जावत है तो जिंदगी में जेल में काटे के पड़े। हाँ, चला छेदी भैया, अरे पीछे वाले सके वाले रास्ता चला जाए। हाँ, हाँ, चला हो, चला घिसियान भैया, सही कहत हो, यहाँ हमें खतरा ही देखात बा। चला हो बनवारी बेटा, पीछे मुड़ा, पीछे मुड़ा राजू, दूसरे रास्ता चला चली। जा सारे बुढ़ावे, तोहरे सब एक नंबर के डरपकना माने के पड़े। अरे चलो चुलबुला के बापा, पुलिस वाला भाई का भैया ताकत है, देखत ह। बंदूकिया, बंदूकिया ले है, दाग ना दिए अपने सबका। अरे तोरी मेहरारू, कैसे दाग दइहैं पुलिस वाले बिना कौनो अथुआ के? अरे चल बे सुखा चल, पीछे मुड़, पीछे मुड़, यू टर्न लाई ले भैया, ये खतरा बा। हाँ, हाँ, आवा छेदी काका, चला यार, ये चला जाए कई वाले रास्ता से। अरे हमारी माई हो, ये देखा, ये तो और ज्यादा पुलिस है, पुलिस है। अरे बाप रे, हियाँ तो कमांडो मांडो पुलिस, पूरी फोर्स ही लागी बा। ये भगवान, कैसे चला जाए हो अयोध्या मंदिरवा देखाई। अरे यार छेदी काका, कहत रहेन तुसे कि एक आध दुइ दिन रुकी जा, फिर चला जाए। आज मोदी जी आवत है उद्घाटनवा करे मंदिरवा, वही के मारे इतना ज्यादा पुलिस फोर्स लाग बा, सिक्योरिटी टाइट भई बा, लेकिन माने ना तोहरे सब हमारे बात। लबलबा चला आवत जाए, अब देखा भुगता यहीं सब सारे। अरे बाप रे बाप, अतना ज्यादा पुलिस तो अपने जिंदगी में हम कभो देखे नहीं रहन। ये बाप रे बाप। ए बाबू, हम तो कहत ही चला घरे लौटी चली। ऐसे जौन रही मोहि राम जी के तलाब वही में नहाई लिया जाए। गाँव वाले पूछिए तो कह दिया जे सरजू नहाई का जाता है। अरे नहीं तो हियाँ सरजू नहाई जो एकदम एंट्री करा जाए तो ये पुलिस वाले पकड़ लेइहैं, बहुत बड़ी है। अरे ये यूपी पुलिस, वो यूपी पुलिस बड़ी मार मारत है हो बाबू। अबहीं तू चक्कर में पड़ा ना, यहाँ हमारे सब तो भुगते है, यही मारा पता बा। यार सुखे, हमहू यार भुगते है, यही मारा तो पुलिस देख के हमार देहिया कांपे लागे थर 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 थर। अरे फुरै है सुखे बाटा, अरे यार, तै तो हमें बहुत डरवाई देत है बे। अरे बुढ़ऊ, आराम से, आराम से, इतना ना कांपा सारे, नहीं तो देखे ना धोतिया गील हो जात है। वैसे तो बड़ी डींग हाँकत रहे दुइनो जने बुढ़ऊ। 80 साल का एक्सपीरियंस बा हमें अयोध्या जाए के, 50 साल का एक्सपीरियंस बा। ला अयोध्या का किया गली, का मंदिर सब देखाउब। अब का भावा? सिट्टी पिट्टी गम होई गए दुइनो जने के सारे। बनवारी बेटा, ताही जवन कहा हो, लेकिन पुलिस के आगे हमार सब अकिल फेल होई गए भैया। ई मेर का पुलिस देख के तो हमार हिम्मत ही नाई करे बा कि अपन को पैर आगे बढ़ाई। ए छेदी काका, अब एतना दूर आई का लगा है राजू, तो मंदिरवा देखिन के चला जाए, दर्शन वर्शन कई के, सरजू जी में नहाए वहाए के। अरे बनवारी भैया, ये हमार तो हिम्मत ही नाई ना हुअत हो। छेदी भैया, दर्शन वर्शन छोड़ा और कहियो आवा जाए जाना। अतना पुलिस देखा तहा, चारों ओरिया टहरत है, घूमत है, बंदूक लइले। देखा बस कौनो गाँव में नहीं ना देखाता है हो ये बडरवा पे। अरे जेका जाए के रहा, पहुँच गया बा अंदरवा। तोहरे सबके अस डरपकना मनई ना है सब सारे। बताए अकेला होई तब हम चलाऊ जाइत। इन सारे तोहरे सब आइ गया हियाँ, चार हाथ के पगहा साथ में, सब भरभंड कइ दिया तहा। ए छेदी काका, और कौनो रास्ता नहीं ना, चलो दूसरे रास्ता देखा जाए। हाँ, जहाँ पुलिस उलिस ना हुए। हाँ, हाँ, दुलहिन, ई बात सही कहत हा। रास्ता तो हइये बा, काई उठा अयोध्या जाए। चला, चला, देखी तो हम जानित बहुत रास्ता। अरे तो चला हो छेदी भैया, फिर दूसरे रास्ता चला जाए, जहाँ पुलिस उलिस ना हुए। अरे पुलिस से खतरा मोल नाहीं लिए के बा ए बुढ़ौती में। हाँ, हाँ, छेदी काका, चला कौनो दूसरे रास्ता चला जाए जाने। अच्छा, अच्छा, चला, चला फिर दूसरे रास्ता बतावत है तोर सबका। अरे छेदी भैया, फिर से कौने रास्ता ले आया हो? यहू तो यार पुलिस ही पुलिस है। अब हमहिन काव करी घिसियावल भैया। अरे यार, पुलिस वाले तो चारे वरिया एकदम अयोध्या हर बॉर्डर पर बैठा है, रखवाली करता है। या भगवान, लागत बा कि आज अयोध्या जाए के लिखाई नाई ना। सोचे रहन कि अयोध्या चली के साचुम नहाब, मंदिर देखब, मोदी जी आवत हैं, उनके भाषण सुनब, सब चौपट होई गा लागत बा। अरे चला हो छेदी काका, बाढ़ा पुलिस वाले काट न लइहें अपने सबका, हैं? अरे नाही बनवारी बेटा, हमारे हिम्मत नाही होत बा। पुलिस देख के वैसे हमार हवा टाइट होइ जात, आगे नहीं पीछे बढ़ब हम। ए बनवारी बेटा, एक काम करा हो, आवा तोहिन अगवा चला जाने हो। तू जान समझदार मनई, पढ़ा लिखा हा, तोहिन बतिया पुलिसवन से। अरे नहीं छेदी काका, हम का राजू, तोहरे सब बूढ़ पुरनिया मनई हो, आगे तोहरे सबका चले के चाही, हमें कौन मालूम पता बा। अरे जिंदगी में खाली एक दुई दाएं तो अयोध्या गा हई हम। ए भगवान, अभी के फोन करे लागे ही झमियाला मा। अरे के आई मोबाइल टोबाइल चलाए बा, टुई पुई करत बा। त पुलिस देख के वैसे नहीं दिमाग काम करत बा और काजी के टुई पुई मिलाए बा ई। अरे, ई तो बड़की काकी फोन करती है। हेलो, हाँ काकी, नमस्ते। अरे दुल्हन, के हमार बूढ़ा फोन करे है का हो? हाँ, हाँ काका, है, उन्हीं बूढ़ा तोहरे फोन के है, पता ना का करे। अरे, अउ जल्दी जल्दी हम अपने बूढ़ा के बतवाइन का भुलाई गेन कि हम अयोध्या जात हई। वही टाइम हम जन फोन करे होई हैं। अच्छा दुल्हन, बताई दिया हो बूढ़ा से कि अयोध्या आए ही अपने सब। कही दिया परेशान ना होए, काल ही आओ जाब लौट के। हेलो, हेलो दुल्हनिया, अरे बोलत काहे ना है? हाँ काकी, नमस्ते। अरे बोलत हई, बोलत हई। अच्छा दुल्हन, कहाँ है हो? हमरे बूढ़ा वाला है तोहरे लगा? हाँ, हाँ काकी, छेदी काका है, साथ है। अयोध्या आज हमरे सब जात है ना, राम मंदिर देखे, तो वहीं जात है छेदी काका देखावे। हाँ, हाँ, दुल्हन बताई दिया, कह दिया परेशान ना हुए हमार बूढ़ा। हाँ, तो कहा कि परेशान ना होए, अपन नून तेल जौन बनाए खाए के खाए लियो, बिहान हमरे सब लौटी आवा जे जानो। आ जाओ जे सरजू में नहावा जे, मंदिर देखा जाए, मोदी जी आवत है, उनके भाषण सुना जाए, तो बिहान जौन है लौटा जाए। अरे दुल्हनिया, हमहू तो यही अयोध्या आए हई। हाँ, हम तो सबेरा ही आए पहुँच गया ना, नहीं, राम जी आन के लौंडवा जौन राम, जब बनवा वही सतावा आया नहीं। का? अरे फुरे काकी, तू अयोध्या पहुँच गया है? का दुल्हन, हमरे बूढ़ा अयोध्या जाके पहुँच गए हैं? अरे कैसे भगवान? अरे छेदी काका, बूढ़ा तो कहती हैं, वो सबेरा वही पहुँच गए। उनके दोनों, उनके बेटवा जब बनवा वही सतावा। ए राम, बूढ़ा तो बड़ी तेज निकरिन, बतावा, कौनी रास्ते से गइन, इनका पुलिस उलिस ना मिले। हेलो दुल्हनिया। हाँ काकी, हाँ बोला। अरे हम कहा थे, कहाँ पहुँचत गया तोहरे सब, का भाई रही है माँ का? ओ काकी, हमरे सब रहिया में है, यारी सवारी, यारी सवारी, यारी सियारी हुआ तपाया है। आगे इनके सब घुसरते नहीं है, सब जगह पुलिस लागा है एकदम। अरे दुल्हन, अब तोरा सब देर कह दिया, जो दम घुसरी के होते सबेरे तो सही रहा, पूरा पुलिस के अंदर बाहर ना जाए दिया है। ओहो, फुरई काकी, अरे राम हो, का बताई, तब तो मंदिरवा न देख मिले। अरे तोहरे सब आज बिना उखई निखरे के रहा, लेट का जनी कह दिया तोहरे सब। जानी दुल्हन, अरे ये बहुत बड़े बड़े मनई आए हैं, मोदी जी आए हैं, योगी जी आए हैं, अमिताभ बच्चन आए हैं, हेमा मालिनी आए हैं, माधुरी दीक्षित आए हैं, बहुत हीरोइन हीरो आए हैं। अरे हम तो देखेन सबसे, सबसे मिलेन हम, बतियाएन। अरे फुरई काकी। का हेमा मालिनी, माधुरी दीक्षित, अमिताभ बच्चन, अरे सब आया है हो। अच्छा दुल्हन पूछा हो हमरे बूढ़ा से, कई दिन रही है ये सब हुआँ अयोध्या में? अरे, ये सब रही है ना, आज आए हैं, दर्शन वर्शन कई के चला जाई है। अरे काका, जौन हीरो हीरोइन आए हैं, सब चली जाई मेहरी का बताई। ए राम, हम तो केतना तमन्ना रही, आज चांस रहा हेमा मालिनी माधुरी दीक्षित का देखे के, लेकिन का बताई, सब वहाँ लागत बा। सपना सपना ही रहि जाए। ई सब, ई सारे रहे बुढ़वन के जाति भा। यही मारे कहत रहे, "चला जल्दी चला," लेकिन नहीं, पकौड़ी कचौड़ी पहिले ठूसत रहे 2 घंटा तक, वहीं दियर कई दिन। अरे बलवान बेटवा, हम का, हमरे सबके गलती, हम कहेन खाए पी लिया जाए, फिर निकरा जाए आराम से। अरे सारे बुढ़वा, तुहका बताइत। अरे, ओ बुढ़ऊ जी, कहाँ चले जा रहे हो गठरी वठरी लेके? अरे साहब, हमरे सब अयोध्या जात है, अयोध्या। हनुमान जी के दर्शन करे, राम जी के मंदिर देखे, सरजू नहाए। मंदिर देखना? अरे आज तो कर्फ्यू लगा है, पूरा एंट्री नहीं है अयोध्या में। अरे गठरी वठरी में क्या बांध के ले जा रहा है बुढ़ऊ? क्या नाम है तुम्हारा और कहाँ से आ रहा है? अरे साहब, हमार नाम छेदी बा, छेदी। यही हग्गनपुर गांव से आवत हई हम। गठरी मुँह सब बा, बोरिया बिस्तर, हाँ, कपड़ा उपड़ा ले है, हम कहेन सरजू नहाब, वैसे चल के बदल लेब कपड़ावा। बाकी पूड़ी, कचौड़ी, गोझिया, गुलगुला यह है, बांधे है ई सब। हाँ, छेदी नाव बा हमार, इनके घिसियावन, ई बनवारी हुए हमरे, और उनके दुलहिन हो सुखे हुए। छेदी कौन नाम है बुढ़ऊ? झूठ तो नहीं बोल रहे हो? हैं, लाओ आधार कार्ड दिखाओ। आधार कार्ड? अरे साहब, आधार कार्ड तो नाई लाए है। आधार नहीं लाए हो तो कैसे मान लूं कि तेरा नाम छेदी है? हैं? देख रहे हो कितना सिक्योरिटी लगी है, मोदी जी योगी जी का आदेश है। अरे साहब, ई बुढ़ऊ ना छेदी नहीं ना, ई पता नहीं कहाँ के मनइया। हमें तो लागत भाई पाकिस्तान से आवत बा सार। आतंकवादी है, छेदी ना है, आतंकवादी है सार, पकड़ लिया का सारे। अरे बुढ़ा, आतंकवादी है रे तू, कौन से गैंग से आ रहा है? अरे साहब, आतंकवादी ना हो यार, पूरा कहा थे झूठ नाई बोलत है साहब। अरे बनवारी बेटा, काहे झूठ बोल के यार फंसावत है हमें पुलिस के हाथ में? अरे साहब, हम झूठ नाई बोलत है, हम सच बोलत है। हाँ, बुढ़वे साहब झूठ बोलत बा, लई जाए का जेल में बंद करा। अरे चुलबुला बापा, काहे झूठ बोल के फंसावत है छेदी काका का? ए चुलबुला, मैं तो चुप रहा, चल निकल, निकल, नहीं तो एक बुढ़वा के ही सारी मराई दे।